का बताई मंगरू यार, ई गर्मी हमरे लेबरन के ऊपर आफत बाटे। एकदम सही कहत बाटे गजोधर। ए सूर्य देवता, तनी तू रहम करा। हाँ सूर्य देवता, तनी हम लेबरन के ऊपर दया करा। चला गजोधर, हम ईंटा लाई, तू बराबर करा। हमार त बात सूर्य देव भगवान ना मनिहैं। रुको बच्चा। गजोधर, तू कुछ बोले का? नाही हो। गजोधर, पहचाना? सूर्य देव प्रभु। अरे मालिक, कहाँ रहा तू? बालक, तुम्हारी इच्छा हम पूरी कर देंगे, लेकिन हमारी भी एक शर्त है। कौन शर्त मालिक? तुम दोनों में से किसी की भी मौसी खाली हो, उनसे मेरा विवाह संपन्न कराने का कष्ट करो। का देवता, एकदम लौंडिया बाजे बाटे का? तू ई गलत शर्त रख देहे बाटे देवता, एका तुरंत वापस लिया। शर्त तो वापस नहीं होगी बालको, अब चाहे हमारी इच्छा पूरी करो या इस भीषण गर्मी में मरो। मंगरू, सूर्यदेव तो बड़ी गंभीर शर्त रख देहे, का करा जाए? हाँ यार गजोधर, बड़ी दुविधा में डाल देहे भगवान। फालतू बात करने में अपना समय व्यर्थ मत करो, जल्दी निर्णय लो, क्या करना है तुम्हें। हाँ हाँ, रुका सूर्यदेव। सूर्यदेव, हमका शर्त मंजूर बाटे। जेतना दिन हियाँ काम करत बाटीन, ओतना दिन घाम ना खोला। ये तो असंभव है बालक। तो फिर आपन बोरिया बिस्तर बांधा और लेके चल परा। देवता, हे देवता। लागत बाटे बुरा मान गए का हो? ससुर, जब उल्टा सीधा बोलबा त का होए? चला अब तू फरुआ लेके जा, हम जाई इधर। अरे राम, अरे राम हो, अरे राम हो। इतनी गर्मी बाटे ना, ई देहिया एकदम आग भय बाटे। बतावा ले, आ यही तना गर्मी रहे ना, तो लागत है अगले साल तो हम निपट जाब भाई। बहुत गर्मी है यार, का करा जाए। अरे राम हो, अरे राम हो। ए गजोधर। हाँ बाबू। काम पर से आ गया का? हाँ। जा, 1 किलो प्याज ले आवा यार बजरिया से। का बाबू, एकदम कसाइन बाटे का? अरे नाही हो, काहे ऐसे कहत बाटे? कसाई नहीं ना यार हम। देखत बाटे गर्मी इतनी चरम सीमा पे आवे, काम पर से उतरे, ऊपर से फिर भेजत आए घमोय में। अरे हम सोचिन यार, हमार सढ़वाइन आवत बाटी, उनका पकौड़ी सकौड़ी बना के खवा देत यार पियाजी के, यही ताईं कहत है जा बजरिया से ले आउते पियाजिया। अच्छा, अपने सढ़ुआइन के इतना लाग बाटे और इतना घाम में समावत काम के देखा नहीं लाग बा। अच्छा चला, घमवा कम हो जाए तब ले आया यार। हमका तो ना कुछ ना लावे जाए। अरे गजोधरवा, ए, ए, बड़ा दोखी हो गया है साहब। ए बेटवा, हे, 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 जाते ले उते सढ़ुआइन हरे उते होइहैं यार, जाते। अरे यार बाबू, तू मजाक करा। एक काम करा, सढ़ुआइन का कह दिया फोन कइके कि आवे लगिन बजरिया से पियजिया लेहे अइहैं। अरे यस तना करा जाए तो आपन बेइज्जती हो जाए बेटवा। अरे बाबू, पियजिया लावे में कौन बेइज्जती हो जाए? अरे यार बेटवा, तू समझते नहीं एक पैसा के। अरे बाबू, मतलब कि तू भेजिन के मन बा? अरे बेटवा, लपक के ले, उ त सही रहन यार। ठीक बाटे, फिर चला जात ही। अबहीं की एक नंबर के बात करे बेटवा तू हमरे मन के। जल्दी आया, हाँ? ठीक, ठीक। के साहब, सढ़ुआइन हमार पहुँची नहीं हो, कब से निकल गई। अरे सढ़ुआइन आई गऊ, आवा, आवा। कैसे इतनी देर हो गई हो? का करी जीजा, सवारिये नहीं मिलत रही। अच्छा सढ़ुआइन, आवा बैठा फिर। चल। सढ़ुआइन, एक बात पूछी? पूछा। केस तू करिया होइ गए बाटू हो? अरे इतनी गर्मी बाटे, देखत नहीं ना, एक वजह से करिया होइ गए बाटे हम। अच्छा, गर्मी से करिया होइ गए बाटू का? हाँ। अच्छा। अरे मौसी, नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। आई नहीं ससुर। जीजा, कुछ बोले का? अरे नहीं सढ़ुआइन, कुछ ना, कुछ ना। बाबू का बोले तरीका कुछ समझ में नहीं आता, औकात से बाहर जाता है। हम तोका कहाँ कुछ बोलिन भाई, हम तो यही कहें कि जा पियजिया अंदर और रखिया बा तू। हाँ, अब सढ़ुआइन के पाई गए बाटे, रुआब तो दिखौबे करबा। चुप रहत है यार, देखत या सढ़ुआइन कैसे बैलान बाटे सर। अरे बेटवा, बुरा ना माना था, बापे तो है। चल बुढ़े, आज से ध्यान रखना। अंग्रेजी मारत बाटी बुलेरो। ससुर के नाती रुआब देखावत रहे। अरे जीजा, हम नाही करेजा, कहाँ जाबू तू? का कहत बाटे? अरे हमार कहे मतलब यह है कि प्याज व्याज मंगाए बाटिन, पकौड़ी और चाय बन जाए तो जा। अरे हम जात बाटिन अपने घरे, तू सब बहुत बड़ा दोगला बाटे। अरे नाही सड़वाइन, पकौड़िया खाइ लिया तो जा, पियजिया मंगाए ही। बस यार, सब यही गजोधरवा के जाति बा। गजोधरवा, ए गजोधरवा। का बाटे चिल्लात बाटे इतना? अबे तो मारेन बाटे और मरैया बाटे का? अरे नाही हो, तू तो पूजा करे वाला काम करे बाटे। आवत है आरती उतार दी फिर। अबहीं हमरे मनपसंद के बात कर्या, चला आरती उतारा। गजोधरवा, तहार आरती ना, सीधा तोका प्रसाद देवावत ही हम।